हाँ, रुकी रहो भौजी, रुकी रहो। या, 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 या पर, हाँ, हाँ, ऐसे रहो, ऐसे रहो। काहे ना जाए कि नहीं घर रहते 24 घंटा? ले। का तो ये का होता है? हम कहत रहे ना कि जाओ अपने घरे, नहीं वो मेहरारू तोहर आ जी। हम भौजी आए रहे चौरैया खोटे, हम कन खटाई दी थोड़ा से। तो ये नैन मटक्का करता है ऐसे ऐसे, तो उनके आँखी में आँख डारे और वो तोरे आँखी में आँख डारे हैं। कुछ करत ना रहे, हमरे आँखी खर पड़ गा रहा, वही देखत रहे। अरे अब तो बहाना करबे करिए, खर पड़ गा रहा। तू ऐसे हो नकटीन। का कहो? नकटीन और का कहो? अपने जैसे समझो का हमें? वो तो हम देख लेना है। अरे चुप रहो, चुप रहो, भौजी का आँखी में हाथी हल गई रही। रोज रोज वही आलू भात खाए खाए मन उब गा बा। बताओ, काल रात कटहर बनान तो ओमा कौनो डिढ़ान नहीं रहा, मजे नहीं आवा। आज सुबेरे बनान खोआ पनीर तो साला ओमा खोआ पनीर में पनीरे नहीं रहा। ऐसे रोज डेली, एक तो इतनी गर्मी पड़ती है, अर्गर बर्गर पिज्जा खाए खाए, कोल्ड ड्रिंक पी पी के एकदम मन उब गा बा। और आज हमार बहुत जोर मन कहता चौरैया के साग खाए के। खेतवा में बोए रहे न, जाए के देखी तनी भा बाय कि नाई, भा होए तो जाई खोट लाई, बहुत जोर मन कहता है खाए के। जाई तो देखी, घमो तो बड़ा जोर हुअत बा, लेकिन खाए के मन कहता तो जाब जरूर, चाहे कुछ हुए। देखी तो केतना भा बाय। अरे रे मोरी रामा, लागत है लकड़बग्गवा सगरो खाए ले गयो का। हम तो सोच रहे तनी मनी निकर जाए तो खाए लेबे, अक्को भवे नहीं ना, जौन भवे बा ओका लकड़बग्गवा खाए ले गयो सगरो। बताओ ले, काव करी, मन कहत है तो भाई मन तो मारब ना हम, खाए पी के दिहा बनाए हन, तो ऐसे तो छोड़ब ना। एक काम करत हई, देखी तो ये हमारे पड़ोसनो तो लगाई रही हैं, तनी देखी उनके खेतवा में भा बाय तो खोट लाई है, का वो देखे आवती है। इनहू के खेतवा में तो लागत है कि केहू खोट लइ गए बा जैसे। बस एतना तो बाय, एतने में हमार पेटवा भर जाए, मुश्किल है। आलू आलू डाल दे, ओमा होइ जाए, लेकिन अकेले इतना खोटब कैसे? केहू होते तो खोटवाई लेते, अब हमसे इतना अकेले खोट ना बने। केहू देखायो ना पड़ता है, केहू खोटवाई ले हमसे आए के। वह देखो, केहू देखात तो बाय, आवत तो बाय देखात केहू। अब इनसे कह देबे कि तनी खोटवाए लेइहैं। कहूँ हमार पड़ोसन तो ना आए, नहीं गुस्साए लागे। नहीं, वो तो ना देखाती कि वो उरे आए आवत बाय। भइल बा नैना चार पड़ोसन भौजी से, भइल बा नैना चार पड़ोसन भौजी से, पड़ोसन भौजी से, पड़ोसन भौजी से। भइल बा, भइल बा, भइल बा नैना चार पड़ोसन भौजी से। भइल बा नैना चार पड़ोसन भौजी से। का बताई, हमार पड़ोसन भौजी एकदम जैसे पूरा शिल्पा शेट्टी, बहुत नीक लागत ही। जब से देखेन, पता नहीं काहे हमार दिल आइगा पड़ोसन भौजी पे। और रोज संझा सुबेरे तड़बे करी थे। अच्छा, हम मिल जात ही, तनी हंस के जब बोल दिए थी ना, तो एकदम करेजवा हमरे ठंडक मिलत है। चली देखी, कहानी खेते वेते आई हैं कि नहीं आई हैं। चली देखी तो। अरे दादा, भौजी तो खेतवा आई। अरे यार, बड़ी मजा आए। अरे, हम इनका सुबेरे से ताड़ा तान भौजी का। अरे भौजी। अरे, तू कब आया भैया? अरे, हम भाई का ही तान भौजी। का करती हो भौजी? कुछ ना, बहुत जोर से चौरैया के साग खाए के मन कहत है। कई दिन से सभी खाए खाए फालतू का इज्जा पिज्जा बर्गर एकदम मन भर गवा। तो आज बहुत जोर मन कहत है चौरैया के साग खाए का। तो आई हन खोटे, सगवा है, लेकिन अब केहू खोटे वाला ना रहा, अकेले हमसे इतना साग खोट ना जाए। तो हम कब्बे से हेरत रहन कि केहू देखाए पड़े तो आए खोटवाए ले। हाय तो ये बहुत थुअर, इतने से हमार पेट ना भरे, लेकिन थुअर बहुत आलू आलू डाल के खाए ले, मन बहुत जोर के खाता है, खोटवाए लेते तो। अरे भौजी, तू टेंशन काहे ले, ठीक है, खोटे कहती हूँ। तोहे लगे टाइम वाइम होए तो खोटवा लो, नहीं तो कोनो बात ना है। ठीक है, 1 सेकंड में हम खोट देबे, 1 सेकंड में। सही में? अरे भौजी, तू कह के तो देखो। अरे खोटवा लेते तो बहुत अच्छा। अच्छा भौजी, अबे खोट लीजिए, रुक जाओ, अबे खोट लीजिए, अबे हम खोट दे, तू परेशान ना हो। और बताओ भौजी, हम सबेरवै हेरत रहन भौजी तोहे ना, ये तू देखानी नहीं। का है, और कोनो काम नहीं रहत का तोहे? नहीं, वैसे कहत हन भौजी, हम कहन देख ली भौजी, हाल चाल ले ली, का करती हैं। तुहूँ अकेले रहत हो, ऊब जात हो घर में, है कि नहीं? बहुत ज्यादा। घरे में कोनो कामे नहीं रहत, जौन रहा सुबेरे संझा रहत है, ओकरे बाद परे परे तो गर्मी इतनी ज्यादा होती है कि पूछो ना। और सब एक बहरे चला जात है, हम घरे अकेले परी थे, हमार तो जीव नहीं लागत। काव करी, अब खेत आउक तो बहाना रहा कि हम कहन जाई खेते ओते तनी घूम टहल ली, मनई देख ली, तनी खाए पी ली, नहीं तो कहाँ केहू घर से बाहर निकरे नहीं देता है। हे भौजी, एक बात कही? हाँ। जब तू हंसत है ना, बहुत नीक लागत है। अच्छा। बहुत, बहुत बढ़िया। हमरे नैहरों में हमारे सब खूब तारीफ करत है। हाँ? हाँ, ये बहुत तारीफ करत है। हाँ? बहुत अच्छी हो। अच्छा, गौनों के लौंडो करत है ना? हाँ, सब। जितना गांव भर के लौंडे हैं, सब हमरे आगे पीछे घूमत रहे जब हुआँ रहन तो। लागत काम बन जाए। और तो भौजी, हथवा था बहुत नरम है तोहार। हाँ। हैं? ज्यादा काम हम नहीं करे देते हमरे में। हाँ, यही वजह से। हाँ, हाँ। हमेशा एकदम कहत हैं, एकदम आराम से रहो, कोनो दिक्कत वाली बात नहीं है। वो ख्याल रखत रहो, दूसरे घर के मेहररुए दिन रात वही लगी रहत, लगी रहत काम। तो हमरे में ज्यादा काम हमसे करवते नहीं, एकदम महारानी जैसे हमें रखत। तू डहल ना करा करो भौजी, हमें बुला लीन करो, हम सब कई दिया करब, तू टेंशन ना ज्यादा टहल ना रहत, थोड़ बहुत हम कहीं सकी, तब इतनो ज्यादा महारानी थोड़ो हन कौनो कहूँ के। हाँ। अच्छा भौजी ना, ई वाली सड़िया जब तू पहनत ना, तो बहुत नीक लागत है। भैया, सड़िया पहने सही नीक लागत है। एकदम बहुत बढ़िया भौजी ना। लेकिन भैया, बहुत देर हो गया, जाओ नहीं तो हमार उरो बहुत खूंखार ही है, बिना मतलब तो आए तोहरे ऊपर। अरे छोड़ा। शक करे अब। हम उनके धौंस सुनबे? अरे तो कहा मेहरारू आए तोहार। पीट दी थे, पीट। सही में? और का? लेकिन अच्छा नाहीं करतो। अपने मेहरारू को मारना नहीं जाते भैया। का बताई भौजी? कौनो बड़ी गलती हुए तो चलो ठीक है, हमें लागत कोनो वजह नहीं रहा तब मार दिया था, वो तो अपने मेहरारू कैसे मारा जाता है? नाहीं भौजी, अरे वो तो कह दिहन हम। लेकिन देर होती है, जाओ। अरे चला जाइत है भौजी, तू काहे परेशानी हो? हम झेल लेब, तू परेशान ना हो। तो खोटवाई दियो फिर तनी भर। अरे अबे खोट गए भौजी, नरम नरम हाथ है सब तू खोटबू, अबे गंदा हो जाए। अबे हम खोट दी तहन, अबे हंसिया लाओ, अबे फटाफट काट दिए बे। अरे ना भैया, खोटक परे देखा तो छोट छोट बा का, हंसिया से ना काटत ठीक है, उखर जाए, उखर जाए तो ता मारो, हम उक चिल्लाए तो उक चिल्लाए। हम अपने खेतों में गए रहे ना, हमरे खेतों में भवा ना है ना। हाँ। और तोहरो खेतों में लागत बा कि वो आधा खोटे बा, तो आधा बचा बा। अरे तू खोट ले जाओ, सब खोट ले जाओ, हमरे के उखावे नहीं करता, तू सब ले जाओ, बनाई लियो, कोनो दिक्कत नहीं। पूछ ली थे ना, पता लगे बाद में तो हमारो चिल्लाए। अरे छोड़ो तू, हम मालिक हैं, तू है मालिक ही। ऐसा कुछ ना है ना, वो तो मालिक ही है। के बहुत खूंखार यह है, पता नहीं कैसे झेलत है। अरे हम झेल लेते। उससे अच्छी अच्छी मेहरारू मिल जाती, पता नहीं कहाँ से तोरे घर वाले उठाए लाए हैं। आवती हैं, आवती हैं भौजी, पानी दो। भौजी, ई बात तो तू सही कहो। भौजी ना। इतना अच्छा तू हो, और वो है देखो महारानी, पता नहीं कैसे काली कलूटी एकदम। लागत कि एकदम पढ़े लिखे ना, अनपढ़ एकदम। भौजी, तू हमें बहुत नीक लागत है। ई का जानी कहाँ से वो आएंगे। आई तो हम तुम्हें देखे नहीं रहे, हम तुम्हें से बियाह के लिए होई। और का? सही में? तब भौजी, भौजी। अरे, अखियाँ में बहुत जोर लागत, पता नहीं का का भा भौजी? रुको, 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 हम देखी तो। बहुत तेज लागत बा। हाँ, हाँ, ई एकदम पूरा हाथी बराबर परा है। जाई पियाजी के नर्रा देखी, बचा है एक्को कि नाही बचा है, कहिए से खेते ना आया है ना। नहीं तो लीलगाहन के मारा कुछ बचबे नहीं करत। हाँ, जामत तो बाय। जामत ही है। अरे मेहनत के ही। हाँ, रुकी रहो भौजी, रुकी रहो। या, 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 पर, हाँ, हाँ, ऐसे रहो, ऐसे रहो। काहे ना जाए कि नहीं घर रहते 24 घंटा? ले। का तो जाने हियाँ का होता है? हम कहत रहे ना कि जाओ अपने घरे, नहीं वो मेहरारू तोहार आई जी। भौजी आए रहे चौरैया खोटे, हम कन खोटाई दी थोड़ा सा। तो यार नैन मटक्का करता है ऐसे ऐसे, तो उनके आँखी में आँख डारे हो, वो तोरे आँखी में आँख डारे हैं। कुछ करत ना रहे, हमरे आँखी खर पड़ गा रहा, वही देखत रहे। अरे अब तो बहाना करबे करिए, खर पड़ गा रहा। तू ऐसे हो नकटीन। का कहियो? नकटीन और का कहियो? अपने जैसे समझो का हमें? वो तो हम देख लेना है। अरे चुप रहो, चुप रहो, भौजी का आँखी में हाथी हल गई। मटक्का करता है, आँखी में आँख डाल के। तो बस कहत रहे, जाओ अपने घरे, ना मेहरारू तोहार आई जी, शक करे के देखो, आई गए। तो हमारे खेतों में का करे आई है? आई रहे ना, चौरैया लेके जा, हमार खाए के मन कहत रहा। तो हमारे खेत में तोहार कौन औकात है कि चौरैया ले जाबू? तोहरे पति से पूछे रहे ना। ये कौन, ये नहीं बोए हैं, तू ही बोए हो। ये नहीं कही ना मालिक कोई ले जा, जो ले जा। तू बोए हो, बताओ, तू बोए हो? बताओ। बता लियो। नहीं बोए हो तू? हम दोनों जने के बीच में ना पड़बे। क्या हुआ था मालिक तू? अरे खोट ले जाए दियो भौजी का, एक दिन खाई लिहे का होई गए? अबहीं हम एको दिन खाएन नाही। तो कैसे खोटे भाई आधा से ज्यादा? गोरू चर ले हैं। तो हमहू के ले जाए दियो, आज तू कहियो खाइयो, आज हमार बहुत जोर मन कहत है खाए। अच्छा, हमारे खेता हम ही ना खाई, हम ही बोए हैं। बैठो तो ता खोटा दी, बैठो, बैठो भौजी, बैठो। का खोटा देबो? गिरायो ना, पहले बता देना मैं। हाँ, तो हमारे खेत में हाथ लगायो ना। अबे भौजी चोटाई गए होती तो? चोटाई गए होती चाहे मर गए होती, हमें कौन फर्क पड़त? देखो, देखो, इनको कोनो फर्क ना पड़ता है, जानबूझ के मारा चाहती है हमें। बड़ा भौजी वाला है। तू दू जने रहो, जाई थे। अरे भौजी, तू गुस्सा ना, गुस्सा ना, खोट ले, खोट लियो। खोटा देखे कैसे खोटत, खोटा। पगला तो खोटे दे। भौजी आओ, तू खोटो, कोनो दिक्कत नहीं है। खोटा। हम मालिक हैं। आओ खोटा। अरे खोटा ही दे चौरैया, हम कहीं तो। आओ खोटा, नहीं खोटा। हाँ। हाँ, हमारे बहुत ताकत है। तो जाना तो खाए खाए के मोटा नहीं है। तो कहना हिलाए पाओ तो है। हिलाए नहीं पाई तो। हाँ, हिलाए दियो। नहीं तोरे औकात ना हिलाए लिया, इतना तो जोर नहीं ना। अरे चल तू यही। अरे भैया गिर गया, गिर गया, उठाओ, उठाओ। भौजी, उठाओ, उठाओ। हाँ। चुरफुल्ली अप्सरा दोनों जने हैं। अरे भौजी, उठाओ। तू तो मरा ही दिया हो, बहुत उनका उठवा होता हो। इतना चोट लग गया हमें। चोटाई गई भौजी, देखो तो कहाँ चोटानी भौजी, कहाँ तो, अरे यार गंठिया निकल आई। हियाँ आओ, हियाँ, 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 हियाँ। तो क्या हो? चौरैया नहीं हजम होता या कटोरिया में तेल लगाई है, चोटाई गई भौजी, कट गवा इनके। या देखो हड्डी निकल गया, या भाई रे, या। रहा दो, खाओ तो दोनों जने चौरैया, हमें नहीं खाए को, जाओ। हे भौजी, चौरैया वाला लगा लगा के हाथ भर के ऐसा है। तू तो बोलू ना, थोड़े हम चोटाई गए। काहे ना बोली, भले पाई गए। कल मुही। चला के खटबू तो और का होए? तुम्हारे सकलिया देख के लागत है कि तू अपने नैहर में कितना नाम करे रही होबू। हम अपने नैहर में बहुत नाम के रहे हैं, दिखाई पड़ रहा है। चौरैया नहीं हजम होती है। भौजी, तू खोट लियो, तो बात ना अच्छा रहा, मनई कहत रहा, फलाना बिटिया। स्वभावदार कैसे वैसे नहीं चौरैया नहीं खाए सुंदर है, तो काहे खाए दी? हमारे खेत में तोहार कौन अधिकार है? अरे, खोट लिए दे रे चौरैया, हम कैसे खोट लिए दी, कैसे खोट लिए दी? हाँ? बोए हन हम, एक तो लीलगाय भाई तक का चपड़ है ना भाई, कल्लान एकर रखाए हन, रोज एक चक्कर मारे आई थी हम। इन सब कल्लान का मालिक बन गए अपना। ला बांट दी भौजी का, कहूँ भौजी अस भौजी होती तो और। बताओ ले, हम इतना जोर चोटाई गए ना, हम रुकब ना, हम यहाँ जाई थे। देखा था, भौजी चोटाई गई। भले चोटाई गई। चलो भौजी आओ तो। इनका तो छोड़ा ना, बता देती है। तो भाई देखी क्या इनका हराम दिया दोनों जने का है। अरे तो भौजी चोटाई गई, इनका घर छोड़ दी ना। हमारे एक बात भूलत ना है ना, जौन आँखी में आँख डाल के निहारत हो। अरे आँखिया में डाल के निहारे से का होता है? या का दिक्कत यह है? कई देर से देखत रहन ता दोनों एक नैन मटक्का। पाए होते तो आँखिए में हलि गए होते। नैन मटक्का करत रहे ने, भौजी का आँखी में हाथी हल गए रही, वही निकाल। अरे भौजी वैसे है ये हैं, इनके हाथी ना घोड़ा हल जाए दोनों अँखिया। बस बहुत बोलू, अब रह दो। मुँह हाथ बंद के है राव। काहे बंद के रही? ए भौजी तू चलो, एकरे महीना लागे। चलो भौजी, आप बहुत बढ़िया ही हम। चलो। कैसे कमियावत है, कैसे कमियावत है? रह दो, हम चली जाबे। रह दो भैया, हम चली जाबे। है। भैया सुनो, रह दियो, हम चली जाओ, हमारे चक्कर में दोनों जन लड़ाई झगड़ा ना करो। कहियो? का भैया का सैया का, हाँ? तो कहाँ लागत है कि तुम्हारे जैसे हम गिरी हैं? हमार हस्बैंड बाय नहीं है? नैन मटक्का करे के टाइम आयो, कहता, "भैया चलो।" अरे चुप रहो, चुप रहो, कहीं चुप रहो। का चुप हो जाई? हे भौजी, तू चलो, एकरे मोहे ना लागो। हाँ, जाए दे उनका। अरे, छोड़ आई भौजी का। ना। चलो भौजी, तुम्हें छोड़ आई। अरे। हाँ, जा। जा। अरे, ले जाई, छोड़ आई भौजी का। बिना पकड़े तोहार, तो कहथिन, ऊ नहीं हो तो कनखट ना पड़ते। जा तू। पता नहीं है, कहूँ गिरे पर नहीं तो। अकेले ना जा सकत हैं भाई। अरे, छोड़ दी। देखा तो कुलिन कट गया है। कहीं तन छोड़ देता है। छोड़ दिया, अब जा। भौजी, तू चलो, पकड़वाए दे हैं। ऐसन पड़ोसी से तो भगवान बचावे। इनका दू जने में अपने ना पट जा, अपने में कट मर जाता, हमें का खाए कुछ नहीं। भगवान जाने कैसे रही हो इनके मेहरारू मायके में। ऐसे पड़ोसी भगवान केहू के नहीं चाहिए। जाए दे कही तहन हमें। अब तू चलो, तोहार हम घरे बताई थी, बहुत चौराई एक साथ खोटावे लागे हो ना। चलो। चलो बताई थी।